एक तो इतना घाम में चली है, इतना घाम लागत है, इतनी देर से फोन उठावत है, मर गया है, कुछ जैसे उछिन्न हो गया, कुछ फोनवा ना उठावत है। भैया बोलाए रहे ने कि चली आऊ बिट्टी घरे, अब जाती इतना घाम, ऐसे मन का तो बैगियो की पटक दी, जाबे ना करी, इतना तगड़ा घाम लागत है। फिर से एक बार फोन लगा ली तो सब मर गए, पता नहीं कहाँ गए सब जने, उछिन्न हो जाता है, कुछ नहीं फोनवा ना उठावता है, पता नहीं कहाँ पगला है, हमका बोला बोला फोनवा ना उठावत हाथ गए। अब हम घामे में जाऊ मन ना कहता, मन कहता अब लौटिन जाई, गुस्से लागत यह बस इतना तगड़ा। तो फोनवा नहीं उठावत है, अब गुस्से लागत है तो घामो में गई। ओ, दो लगी, दो लगी। अरे बिटिया, तू इतनी देर से लखात ही, केहू देखातो नहीं है। बुआ, लावा बैगिया लेते चली। हाँ, ले, ले, लेते जरूर सामान ली लेते, जैसे फोन लगा दी। फोनवा का होई गया तोर पापा का है? फोनवा का है, ऑर्डर लेके कहाँ कहाँ थे डीजे बजावे। फोनवा मतलब काहे ना उठाऊ फोनवा? पानी में गिर गवा, निपुर गवा। अरे राम रे, फालतू, छुबेलवा गिरा है। फालतू अपने भैया गरियावत रहे, फोनवा गिर के निपुर गवा। अब चला देखी। जाते ही तू आओ धीरे धीरे। इतना कूड़ा है भरत भरत जे भी आई है, हमरे घरे कामे नहीं खतम होते। जब देखा तब कामे करत रही, कामे करत रही। आज नहीं का का करी काम, काम। अम्मी, बुआ आ गई, बुआ आ गई। अरे राम हो, अरे राम हो। बुआ आ गई। डरा गई। का भरे? बुआ आ गई। बुआ आई गई? हाँ। कहाँ आई न भाई, आई ना का? कहिन कि बैगिया लेते चला, हम धीमे धीमे आवत है। आवत यहाँ है, नहु चली आवत है, यही काम में काम अड़हवाई, जब देखा तब जीव गियाई के बा। हमार करत करत जीव गियाई ऐसन के बाटा, यही में नहु दौड़ी आवत। पानी ओनी दे द्या। पानी ओनी दे द्या। ले जाए का बा, एगो ले जा, हुआं रख। का रखे? उठा ले जाओ, खटिया उटिया पे रख जा कहूँ। जाते। अपना अकेला वही है, चार ठी गदेला ले आई है। चलिए, इनहू के चपाई बनाई, इनके गदेला के बनाई चपाई। जीव गियाई के बाटे, जब देखा तब महीना महीना पहुँची रही है। एक महीना बीत ना, दूसरे महीना में रोज रेडी रही है, रोज चली आवत यहाँ, बढ़िया है यहाँ। आवत यहाँ है, जात ही चली जाए गाँव का कूड़ा फेंके, उहे गाँव के ओखियाँ बैठ के बतला लेब, जात ही बढ़िया आवासी रहत है। कहाँ जात है भौजी? जात ही कूड़ा फेंके घूरे में। हमन के देखो तबे जात है का? तो का करी, रोज महीना महीना पहुँची रहबो तो का करी, तो के पानी दाना पूछे रोज रोज। अबे अगले महीना में तो आ रहे हैं। अगले महीना में यार फिर दौड़ी आया है यहाँ। चलो अच्छा, अब आ यही चलाब। चलिए अच्छा, तो कत कान देतो देत मनई पानी दाना उगियाई जाए। का देत देत, अगले में भैया बोलाए रही खाती आए हैं। भैया बोलाए हैं, ई बरे, और तोरा भैया है ना गा, हाँ, ऑर्डर। तो का भाव आए हैं तो उनके घरे तो आई, जब आई हैं तब मिल लेबे। अच्छा, चला, अच्छा, बैठा। अरे राम हो, थकी गए, मेड़े मेड़े, डाँड़े डाँड़े, घामे में ऐसे चला चला थकी गए एकदम। तो का करी, रोज रोज अबू तो तोका के जाए, कहाँ से लिया आवे? अब फिर अगले महीना में तो आए रहे, कहा तही। अगले महीनों में आए रहू, फिर दौड़ी आऊ। अपनो अबू 100 ठी, 10 ठी गदेला लिया के अबू। देख, हमका ताना ना मारा, ठीक है? हाँ, ताना ना मारी, ताना ना मारी तो का करी? तोहरे मारा कोनो काम हम कर पाई थी? तो का हम कमो करे से रोके रहित का? कमो करे से का रोकबू? रोज रोज पहुंची रहबू तो केहू तोहरे मारा काम कर पाए? तो का हम रोके तो नहीं रहित, तू कमवा जिन करा। भैया बोला रहे हैं, खाती आ रहे हैं। भैया बोलाए रहे हैं तोहरे। इनके भैया जब देखा तो इनका बुलाए रहा थे। भैया तो तोरे चला गए ऑर्डर बजावा यहाँ, हमरे मुड़े छोड़ के चला गए। जब अइहे तब। जब अइहे तब मिल लू। ठीक है, हमहू का कहत है। मनई बैठत तनी पानी दाना पूछे, तू तो कचर कचर कई खोपड़ी खाई लू। पानी दाना पूछत, इतना दूर गाँव हमार बिटिया लिया के आई, तो का 1 रुपया आज का बिस्कुट और लेके आऊ हो? समनवा लेके आत रही नी, उही में रहा नी, चल ले लीन हो तू। उही में रहा नी, रहा नी। तो हमका सब का पता हम रखे है कि ना रखे है, ता के छुए? तो उही में तो रहा नी, जौन ले आ रहे खाए खातिर। भले उही में रहन ही, तहा के देखे ना रहन छुई के, ठीक है? चला अच्छा, पनिया उनिया दे, खानो वानो दे, खाई पी। पनिया उनिया ना है हमरे घरे, ना खनवा यह है, का बताई तोहका, खाना ना बनाए उनाए ना यही, उहे बनाए रहे चटनी उटनी, उहे खाए पी रहे सब। अबे रोटी बनावे बाकी है, चला रोटी बनावा तो खा। अच्छा, मतलब कि इहे ना कि नंद आए है त तनी के पोई के खियाई दी, तब हम चली बनाई। पोई के हम ना खियाउब, चला बनाए खा अपन। तू तो और जरवा लूका लगावत रहा थी। हाँ, चला उठा, चला बनवा। एक तो जौन भौजाई है, उते मन बतावला चूल्हा में घसोर दी, ना कि नंद आए हैं, बनाए के अपनो भैंसे बैठी हैं, अब भाई बनाई दे दो तो नहु लील लेई हैं। का बहू, का बनवत है? कचालू रोटी बनावत हनी। तब तो खाए होए ना? हाँ, खाए होए ना। का तोरे अम्मी देती नहीं का बनाई के? हमरे अम्मी बनावत हन चटनिया में ज्यादा कई के नमकवे कई देती। बनाए के सहूर ना आया है उनके। हाँ, ना आया है बुआ। चला अब खाए होए ना। हाँ, हाँ, चला खाए होए। जा। चला, हमारी चीज जरा बनाई दे, अपनो खा ले, भतीजनी खिवाई दे। बेचारी है कितना खुश होई गे। बनवा के सहूरा नहीं बा, तो कहाँ से बनइहे? कुछ ना सहूरा है। ए अम्मी, अम्मी, देखा बुआ के चाटू बनाए हैं। कहाँ हवा खाना पेटे नहीं भरता है, जब देखा तब बहुत अच्छा बनाए हैं। ललारत रहा तू, अच्छा बनाए यहाँ। एक तो ना बना कबो, कबो कचालू पचालू खाए ना आए है का? वो चटनी रोटी दे दे तू, नमक ज्यादा कर दे तू। तो का करी? बहुत अच्छा बनाया हूँ। हाँ, बहुत अच्छा बनाए यहाँ। इनका जब देखा तो पेटे नहीं भरत है। काहे, का बोलती, काहे बोलती हर भतीजिन का? का बोलता ही का? काहे बोलती है बतावा? अपनो बना के दे तू, हम बनाए ही इतना अच्छा खा दिया तो तू बोला दिया ना, जल्दी बहुत नीक बनाए यहाँ, बनाए के दे दे है यहाँ। देखा तू खाबू? हम ना खाबे। बहुत अच्छा बना। कितना चाव से खा दिया, कितना खुशी है। अपनो कुछ बना के दे तू। बिटिया, रात ही का खाबू? रात की बुआ पनीर खाए। हाँ, पनीर। पर अब पनीर देखे वहाँ कबो? पनीर देखे वहाँ कबो? हमने कहे रोज हम पनीर बना के खाई, ठीक है? हाँ, हम तो जे पनीर राखी ना देखे वहाँ कबो। देखे नहीं है। हाँ। कहा कि मतलब कहूँगा कि अपने पापा से पनीर ले गया, ठीक है? ठीक है, हम कहबे, कह दे पापा पनीर लेते आया। हाँ। हाँ, पनीर लेते आया। तेल ओल खरीद के ना रखे हैं, ठीक है? पनीर ना बने। तेल ओल मंगाबू ना बिटिया? तेल पापा से मंगवा लेबे। हाँ, मंगवा हाँ, अब मंगवा लू। बढ़िया है, पनीर के शकल देखे ना आया, आया पनीर खाए। जा बिटिया, तू खा जा। जा तो और ले। पनीरो देखे है? नहीं, तू ही देखे है। हाँ, हम देखे तो बहुत कहत ही। अपने घर हम रोज पनीर बने खाए, ठीक है? रोज पनीर बने खात हू तो का करे हियाँ तू हमरे हियाँ? उही बने खातू अपन। ऐसे मने घूमे टहरे चला आवत हूँ, बतावत नहीं है, ताना जब देखा तब, जब देखा तब पहुँचे, तहार चाल चलन ऐसे बा, तबे तू हियाँ रोज रोज पहुँचे रहत हू। जिन मारा, ठीक है, बढ़िया है। ताना ना मारी। रोज। तू एक दिन खातिर ना, तू आज 15 दिन, 15 दिन खातिर, एक महीना खातिर। तोका के मयाए रोज रोज? हम तोहरे खातिर नहीं आए, ठीक है? हाँ। अपने नैहरे आए ही। अपने नैहरे आए ही। एक का करा, हमरे भौजी फोन करे रहे ने, कहिन कि बिट्टी हो, चली आवा, घूम जा, हम जाती अपने घरे। जा तू, जा तू अपने घरे, हम अपने नैहरे आई। अच्छा, 7 दिन रुकबे। हाँ, ठीक है, हम चली जाती, हमरे भौजी फोन करे रहे हैं। हाँ, जा। हम जाती।